टूट गइल पौआ के पायल ए निरहू, टूट गइल पौआ के पायल ए निरहू, कमरिया कई दिहला घायल ए निरहू। हे दुलहिन, हम जात हई नैहरे, जानत हो? हाँ। तई हमार बेटवा जानत हऊ है। हाँ। गूंग बा जबानी के। हाँ। बोलत ओलत कम बा। तनकी तू ध्यान देहु, तनकी उहुक ध्यान देहु, घर दुआर ध्यान देहु। अरे अम्मा, तू बिल्कुल टेंशन मत ला। हाँ। हम सब ध्यान देबा, ठीक है? तू जा। हाँ, हम जात है। हाँ, हम जात है, तू कायदे से देखू, घर दुआर ख्याल किहो। हाँ, ठीक बा अम्मा, तू जा। जाना अम्मा त गईन, अब हम अपने आशिक से मिल पाइब। और गुंगऊ के, गुंगऊ नदी गाड़ू के त अच्छी तरह से बताइब, उन्हों के उनके अच्छी तरह से समझाई देबा। ना उन्हें काम करैली खटैली त कह दिया कहत रहले। का हो? पहले बता, तोहें का चाहत है? ई ना साहब का फोन है, ठीक? जब देखा तब तोहें के बस पनिया चाहत, पनिया चाहत, एके भी लकड़ी आधा फरे नहीं और तोहें बस पियास लग गए, चुकवास गए तो, हैं? एक काम करना, तू जाके लेके पानी पी सका, ठीक है? हमके टाइम ना, हम दूसरे काम में ध्यान दे। हेलो। हाँ। हाँ, का हो, कहाँ है? अरे डार्लिंग, तोरे ही बस पहुँच चुका है, घर के लगे है 10 कदम। हाँ, जल्दी आवा घरे ना। अरे गुंगवा ना बा तोहार अदमिया? ओ नदी गाड़ो के छोड़ा, वो बहुत बेकार है। अच्छा डार्लिंग, बस, बस, आही वाला है। हाँ, ठीक है, जल्दी आवा। ठीक है, रखी? रखा। ठीक बा। रहे चटनी बनवले पीसी के हो पीसी के, रात फेंकले बा थरिया। हाँ? ये ह। गुंगवा कहती छोड़ दे नड्डी गाड़, मारब लोढ़ा से तो कपार फूट जाई। अरे ये का डार्लिंग, तू हमें मारत हऊ जवन हो, तू हमें गुंगवा समझत हऊ? तोहर बॉयफ्रेंड ना समझ पावत हऊ तू, करे जा। तो घाव लगल त ना ना। बचिए ना तो कपार उपार तात फाट मार दे तू गरी। अरे हमार जानू, हम जानी गुंगवा हुआ नदी गाड़ू, हम जानी उहा आके पकड़े है। हाँ। और उसे हम दूर दूर रहल चाहिला, हम ओकरे करीब ना जाल चाहिला। ई लोढ़ा से लागत का आज हमार हालत होत, पूरी जिंदगी हमार नरक हो जाए। लागल त ना ना। नहीं, नहीं, संभरी जी, संभरी, संभर गए? संभरी जी। हाँ, का देखा, करत हो? तो हम बिना धनिया का चटनी पीसत है और चलती मटर ताला। बहुत मस्त मजा आइए, बना तू खाई जा। मौसम भी रंगीन है। हाँ, है ना? एकदम ठंडा ठंडा। ठीक। का हो? गुआ बहुत गन्हाला। काहे नहात है? नहात है कि ना नहात है, लेकिन ना! का? इहे गुंगवा हो का? ई कहाँ से आए? नदी गाड़ो मुँह फुकानू, जब हम बात करती, जब बात करती, तब तू आ जात है। जब डिस्टर्ब करे आ जाते गुंगवा। कुछ करत हो। तू दूर रहा जानू, तू आ जीबे ना तो तोहू गन्हाए लगबा करिए। हाँ? कहीं जरा ना। ये हमरा नैहरे का। बदनाम करी का? बदनाम करी? हाँ? गुंगवा तू जब, तब डिस्टर्ब कर। हाँ, जो हो नदी गाड़ो धाये रुक नाती, जब हम मार, तब मार, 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 मार। जो का, का, अरे, अरे, तब, तब, अरे, अरे, ई का है? ई का कहत हो? देखा तू अम्मा, हमसे ना मनई के सामने चुम्मा मांगत तोहर बेटवा। करे, ई का करत है? देखा तू, देखा। सबके सामने ऐसे करबा? यही बिना मारत ही इन्हें। अच्छा, जो भाग, भाग, भाग। अच्छा, ई बतावा, ई के है? ई हमरे नैहरा के हैं। तोरे नैहरे के हैं? हाँ। इनका मौसी के बेटवा। हाँ। अच्छा, मौसी के बेटवा है। हाँ, इनका तो भाई। कहवाँ बैठा है? तब चला बाहर, बाहरे बैठा ना। कैसे डरा गया? हमके कुछ हमहू के मारे ओरे लगबू वहाँ। अच्छा। अच्छा, ठीक है, चला जा, बैठा जा, हम पानी उनी लेके आवत ही। चला, ठीक। आओ। जा बैठा ना, हम आवत ही ना। ठीक। ठीक है, चला, हम चला, अच्छा, चला। चला। देखत हो तोहरे बेटवा के सहूर, हाँ, हमरे ऊपर आरोप लगावत, अगर तू ना आतू तो अब दूसर कोई शक कइ लेले रहत ना, हैं? का शक के कइले? कहाँ से मारे तोहरे बेटवा गुंगवा से ना हमार जिंदगी एकदम नाश हो गई। अरे हमार बेटवा गुंगवा ना है, आज ओकर जीभ कट गई तो गुंगवा होइ गया। सब कुछ तोहार हम देखत करत हई। का तोहार जिंदगी नाश होइ गई? का देखत तू, का हमके मिलत है? हाँ, ये घर में जब से आई तब से हमार जिंदगी एकदम नरक करे हैं। सारी शौक हम तोहार पूरा करत हई। सारी शौक पूरा करत हई। अरे होइ सकत दवाई दरपन हो तो ओकर जीभ सही ही होइ जाए। करा जीभ सही, जीभ सही करा। अगर इधर करिए तो इधर उनके कूटब। हम देखा ये घर में पगला जीभ रहब अब नाही, अगर ज्यादा ही अथुआ उत्पात मचइहे तो। कवन उत्पात मचावत है? काहे? सहूर से रहा। हम सहूर से रही, तोर बेटवा सहूर से रहा। हाँ, हाँ, बेटवा के तो हम डटते बिगड़त है, उ तो रहबे करे। अपने बेटवा के समझा दा, समझा दा, देखा हमसे बुरा कोई होई नहीं। चला ठीक है वो। गुंगवा देखा, जब देखा था तब छेक लेत है, हमरे आशिक से मिले ना देत है। हमार एकदम जिंदगी नरक मचाए हो। तनी उन्हें फोन लगाई, तनी उनसे बात करी, देखी का कहत है। हेलो। हेलो। का हो जानू, कैसे है? हम ठीक है डार्लिंग, तू बताओ, तू कैसे हो? हमहू ठीक है, कहत ही ना। का बोला? देखा गुंगवा हमार एकदम जिंदगी नरक करे है, ठीक है? हाँ। और हमरे तोहरे प्रेम में पड़त है, ठीक, बीच में आवत है। तो गुंगवा से पीछा छोड़ावे के बात करत हऊ का तू? हाँ, बात तो करता ही वही का पीछा छोड़ावे बदे। तब बतावा हम का करी, ऐसन कौन प्लान करी? देखा हम बतावत है प्लान हमार सुना। हाँ बोला। तू कौनो दिमाग लगाए के जवन हो गुंगवा के जितना नाम जमीन बा कुल अपने नाम जमीन कराए ले, ओकरे बाद आगे गेम हम खेलब। ठीक बा, ठीक बा, तो हम चलत ही बूढ़ा से बतियाओ ना। ठीक बा। ठीक बा। ठीक। रखा। पहिले बूढ़ा के चली देखी पटाई, फिर ओकरे बाद में जौन करे के तौन करब। हे अम्मा। का दुलहिन? का करत हऊ? दुलहिन सुरती बनवत है, इहे खात है। अच्छा। हे अम्मा, एक बात कही? कहा। हम कहत ही ना अच्छा। कि आज के मला लड़का बच्चा ना है, लेकिन काल के लड़का बच्चा होइहैं, तो उन्हन का का होई, कैसे होई, हमरे समझ में ना आवत है। काहे? ई हमरे समझ में ना आवत है ना कि उनकर तो हमके कुछ आशा वाशा लगत ना है, जहाँ जात है तहाँ मला कुल गवाए के आवत है, तो हमरे डर लागत है अम्मा। मतलब देखा, दिमागो ना आवे। हमरे डर लागत है। अभी वो दिन 50 रुपया देहे, कहली कि जा 10 रुपया का सोडा ले ले आवा। हाँ। और 10 रुपया का सोडा ले आए, 10 रुपया का हम 5 रुपया वाला साबुन लेके आए, हाँ। कपड़ा धोए वाला, और कुल पैसा वही दुकानी पर छोड़ देहे। और एक जने का देखे वही मुन्ना का, अच्छा। मुन्ना घर जाके आलू गोड़त रहे, बताओ कुछ देहेन, कुछ ना देहेन, वही तरह जाके फ्री में करत रहे। हे अम्मा, हमरे बहुत डर लागत हउआ। हाँ, हाँ। अगर उनके नामे जमीनिया, अगर कहियो उनकर जमीनिया कोनो लिखवाए लिहें सो, कुछ ले लिहें सो, तो फिर हमार लड़िका बच्चा हम तू कहाँ जायल जी? हे अम्मा, उनके पूरा गाँव भर चुतिया बनाई देही, ठीक है? और जमीन तोहरे नामे है, तू मर जइबू, उनके नामे चला जाई, आ फिर उ कोई के लिख दिहा बा का कुछ कह दिहा, तो फिर ओकरे बाद हमार लड़िका बच्चा हम कहाँ जाइब? तो का करी? हे अम्मा, हम कहत ही ना कि हमार जमीनिया जौन तोहार बा ना, हमरे नामे कह दे तू अम्मा, काहे से हम पढ़ी लिखी हई, हम समझदार हई, उन्हें 100-200 दे दी जाती, बिलवाए के आ जाते हैं गवाए के, उनकर कौन भरोसा है अम्मा? तोहरो जिंदगी का कौनो भरोसा ना हुआ। बतावा, हम सही कहती गलत? नहीं, नहीं, सही कहत हऊ दुलहिन, तोहरो कहना मोह ठीक ही बा, लेकिन अब तोहरे संगा वो बाटेन, चला तोहरा ही नमवा होइ जाए, तोहार बाल बच्चा चाहे उनकर बाल बच्चा, अब हमार नाती पोता त रहबे करहिन। हाँ अम्मा। चला ठीक है, वो तोहरे वाली हम कर हे अम्मा, ला है सैनिया कह दे तू, देखा लिया रहे, हाँ। यही पर सैनिया कह दे तू जमीनिया का, आ है ला पे। यही लागे सैनिया कह दे। हाँ अम्मा, कह दा सैनिया, कौनो जिंदगी का भरोसा देखा अम्मा नाही बा, हम कैसे गुजारा करब? यही लागे? हाँ, यही लागे करू तो अधिया फदिया खेत दे के कैसो हम बोवाइब, जोताइब, खियाइब, पियाइब, जनते हऊ, तोहसे सपरी नाही। अब हम कोई के बोलवाए के करवाइब, ओन तब ओहरे घूमत टहरत हैं, दिन भर कतो का करत है, कतो का करत है, इतने गाँव का जाए के काम करवावत हैं, अपन ना करत हैं। का करी, उहू को सहमत ले ले, खाली तोहे अकेले कह दे। अरे अम्मा, कह दे तू, ओन का जनिहे एकरे बारे में, जनते ओन का जनिहे? न जानी कुछ। नाही। ले, तोरे नाम है ये। ठीक बा अम्मा। अब बहुत सही करे हुआ अम्मा। चला अम्मा, ठीक है, चाह बनावत ही। अब पीला और फिर ओकरे बाद हम पूड़ी उड़ी बनावत ही, पूड़ी और जौर बनाई, ठीक बा? ठीक है, ठीक है। चलो। इनके नाम रहे चाहे बेटवा के नाम रहे, उ तो होए जमीनिया नहीं के। अब बिटिया बेटवा होइहीं, बिहान बाय परिहीं। अब त हमार राज होगा, अब चाहे जवन मन कही तवन करब। अब उन्हें फोन लगाई। हेलो। हेलो। हाँ जानू। हाँ, बोला जानू। अब जौन तू कहत रहा ना, तौन पूरा फाइनल हो गल हा। अब तू बिना पूछे बेजाचे तुरंत एंट्री मारा, हमरे दरवाजे आवा। फाइनल होई कुल चीज? एकदम। बस, बस। हाँ। आधा घंटा पहुँचे। अब कोई तोहर कुछ ना कह सकत है। सही। खाली बस रह गला कचहरी में फाइल जमा करे के। बस, उहे चाहत रहे। उहो हो जाई। आवत है आधा घंटा में। हाँ, ठीक है, आवा जानू। आवत है। चलिए, अब उनके खातिर जल्दी जल्दी कुछ बताई, नाश्ता उस्ता। नंदी गाड़ू, फिर तू आइया, हैं? हम नौकर है का बना बना देवे बैदा, हैं? तोरे हाथ ना का? छोड़ हमके। कैसे तोर हिम्मत भरे छुए बदे? नदी गाड़ू, जब देखा तब तू आके छुए देता, जब देखा तब टपक पड़त है। जा अपने माई से मांगा। समझ गया कि नहीं नदी गाड़ू? का करबा? का करबा हो? का करबा तू? हैं? जो नदी गाड़ो, ए तेरे फंसावत है। आ हमरे आँखी के सामने लगवा हमार खून खौलत है देखत ही त नदी गाड़ो। आए के टोक देत हैं। अब चली अपने जानू बदे कौनो नाश्ता बनाई फटाक दे। मार देहेस। चला, चला, हम उनके पूछत हई है। बेटवा के हमरे मारत है। इतना ही मारत है। जानू। हाँ, डार्लिंग। आप टेंशन मत ला, ठीक है? आप हम तो ये चाहत रहे। हाँ। इच्छा हमार पूर होई है। अच्छा, ला पानी पिया, बिस्कुट खा, ऐश करा। ये गुंगवा कहाँ से आई गया? का दुल्हन? ई के हव? तू सब के हा? तू सब के हा? हम ना जानते। अब देखा, उल्टा जमाना बा। उल्टा जमाना ना, तू के हऊ? और ई कौन हऊ? मौसी के लड़किया हन। त आज काहे नहीं बोला के फिर बैठाए हऊ? तू के हऊ? हम तोहे ना जानते। हऊ कहीं का। आवा, आवा तोहे बताई ला। आवत है ना? छोड़ गुंगवा, गुंगवा छोड़। बांस लेके आए। छोड़, छोड़ दो, तू छोड़, हम 2 मिनट काफी है। आवा। आन के घरे एक सीना जोरी। ए बूढ़ा, कैसन आन का घर? ई अब हमार जगह हमार घर, हमरा जानू के घर होई। हाँ। तोहन लोग के का हो? भाई हमार पति है, हम इनसे शादी कर चुके हैं। हमरे लड़किया के तरे आए नहीं, इनके नाम कह दे, तब का वो जज्बा लिखा पढ़ी होई, ये कुल तोहने काम खत्म होई, निकला यहाँ से। ये हमार मेहरारू, हम आदमी। चलो। बताओ ठीक है, नहीं। गुंगाऊ का देखा, गुंगाऊ। अरे, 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 बुढ़िया तू हट, हट बुढ़िया, हट। अरे, बुढ़िया तू हट, बेटवा के लिए चल जा। गुंगाऊ, छोड़ा, रुका पहले। यहाँ से हमारा घर से निकल जा। हमारा घर से ना तू सब निकल जा। काट दे। देखा? देखू डार्लिंग, हमरे दिमाग का कमाल। सही कहा था। बुढ़िया से तोहरे नाम जमीन करवाए दे है ना, कितने अच्छा गोटी खेले हम। सही कहा था। अब दुनून के घर में से निकाल भी अब तोहरे नाम होई गए। हाँ। तोहरे नाम होई समझ, हमरे नाम होई गए। अब दोनों जने मजा करिए, ऐश करिए, निकाल दे है। हाँ। आराम से शादी ब्याह कर ले जाए। अब हमार जिंदगी जाला ना। टेंशन, हाँ। ये जिंदगी घूटत रहले, अब तोहे पा गईली, जमीन पा गईली, अब हमार जिंदगी एकदम स्वर्ग से सुंदर हो गई। स्वर्ग सुंदर हो जाए, एकदम अच्छे से बीते अब। एकदम मजा ही मजा। चला घर में चलिए। चला। अब। The next day. जिन रोवा, जिन रोवा। ए, सुना, सारी गलती त हमार है, जौन जगह जमीन हम लिख के बैठ गए। हाँ। ना, का करे हमें यहीं से, हमें तो बहरिया देस लात मार के। हाँ। हाँ, हमें सब भगाई देस। हाँ। जिन रो, जिन रो, जिन रो, जिन रो। डार्लिंग। का हो जानू, आ गए? आ गए। पास भा? लोनवा कहाँ से पास होए? मेन दिक्कत ये तोहरे अंगूठवा वाली प्रॉब्लम बाटे। कहत हन भैया जौन हो, उन्हें बुलावा, जौन अंगूठा लगइहीं तब लोन पास होए। अब तू जानत हो, अप्राची चपराची इतना सुंदर मेहरारू हमार अगर अंगूठा दबावे तो नाहीं ठीक हो ना। हाँ, सही कहा। तब अगर कौनो जुगाड़ लगा, इहे जुगाड़ लगावा, उ जौन जमीनिया तोहरे बाटे, हमरे नाम कइ दे, तब तो कौनो दिक्कत ना होए, हम जाए के ओकरा अंगूठा लगाए के हम काम कइ लेवा करब। जानत हो, डाई, यूरिया, पोटाश जितना आवत, कुल तोहरे नाम आवत है। जब तोहे बार बार आके अंगूठा लगावत है ना, हमरे बड़ा दुख होत जब तोहरा अंगूरी उन्हें छुई देते हैं। अब ऐसन काम करे, उहे जमीन हमरे नाम कइ दे, जब अंगूठा लगावे के हम अपन काम कइ, तोहे लियाए के जौन हो, पूरा दे दो। जानू। का बोला? हम तोहरे नाम कइ देबा। तू हमें धोखा त ना देबा? अरे जानू, तोहार इतना गलत काम हम थोड़ो करबै। सच्ची कहा था? सच्ची। अरे जौन तोहार उ हमार, जौन हमार उ तोहार। हाँ, सही कहा था। तब? ठीक बा। ले, साइन मार दे। ले। एकदम फाइनल हो जाए। कलमिया। ले। चला, ठीक है। बस। अब हम जाती बैंक की लोन पास कराई के आई। हाँ, पास करा के जल्दी बगाना बा, ठीक? ठीक बा, जाते। और कुछ लेते आया बाजारे से, ठीक है। चाउमीन वाउमीन। बहुत बढ़िया ट्रिक लगाए और दिमाग लगाए, जमीन अपने नाम कराए ले। जब अपने ई भतारे का नाम है, अपने सास का नाम है, महतारी बाप का अपने नाम है, तो बतावा, ये हमार होए, जेकरे संगे सात फेरा लेहेस, अपने आदमी के नाम है, अपने पति के, जेकरे संगे सात जनम जिए कसम खाए, ओकर नाम है, हमार होए। कहत चूड़ी हमार कहे का कंगनवा, सुनाए सजनवा आजा हमरे अंगनवा हो। कहत बेटा उतरो, एंजल। आ जाओ। कहो, ई के हा? जानू। कतौ कोई के लिए तो छोड़े बिदा का? नाही, गाँव देश के मनई सोचत हऊ का तू इन्हें? हाँ। नाही, तोहे एक बात बताई, हम भुलाई के रहे। का जानू? ई हमार लड़किया, ई हमार मेहरारू। का? हाँ। तू हमरे संगे धोखा करा का? जब तैं अपने सास के, अपने ससुर के, अपने भाई भौजाई के धोखा दे सकत ही, तो हम काहे तोके धोखा ना दे सकी? ये हमरा संगे बहुत तू गलत करा है। हम ना जानत रहे कि तू इतना भारी दलाल निकलबा। ई के आए हो? नौकरानी हमार। हम नौकरानी है? हाँ, अब ये घरे में रहाई के बा, तो झाड़ू पोछा कई के रहाई के पड़े, अन्यथा ये घरे से बाइकाट। ई का कहता है, ऐसा ना हो सकत है। तू हमरे संगे धोखा करबा, तू हमरे संगे ऐसा धोखा करबा, हम कबो सोचे ना रहे। अरे, हमार कलम फलम छोड़, तोर बा का है? हमार जगह जमीन, हमार जायदाद कुल हमार है, तोहार का है? तोहार का है? कुल हमार है, हमरे नाम है, तोहार का होता है? निकला ऐसे। ए, तोहरे नाम कैसे हो सकत है? ओहो, भूल गया का? कागज दिखाई? कागजवा चाहे दिखाई? कैसन कागजवा? केकरे नाम सैनिया भाई रही? भुलाई जाऊ का? वो हमरे नाम है, चल जल्दी ना। अच्छा, अच्छा। सुनो, काहे से लड़ रहे हो हम नौकरानी से? हे देश का माई, बड़ा अंग्रेजी छटत हो हमरे लगे, हैं? ए, ए! अरे मेहरारू से उल्टा सीधा बोलबो, नौकरानी मार के तोड़ दे। चल निकल। चल निकल। हम ना जाइबे, तू रह, तोहर काम हम ना बे। ना जाइबे, तू हट जा, तू हट जा। हम ना जाइबे। चल, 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 चल। नहीं, हम ना जाइब, हम कत्तो ना जाइब, हम तोहरे घरे रहब, तोहर नौकरानी बन के रहब, लेकिन हम ना हमें जाइब। नौकरानी की जरूरत ना हो, हमार मेहरारू काफी हो। खाना पीना बनाए खिया ले, चल हट। हम ना जाइब, चल निकल। हम जाइबे ना करब। ये नौकरानी पकड़ा, चश्मा पकड़ा हम ना जाइब। नौकरानी की जरूरत ना हो। हम ना जाइब, हम जाइबे चल, चल निकल। ना। चल निकल यहीं से, चल, चल, हट। का? भुखान है? अरे भूख, हम जानत है, जौन मांग के लिए आए रहे ना, कुल चूकी के बेटवा, कुछ ना आइबा। हाँ, हाँ, समझत है। हाँ, हाँ, तब्बे चलत है मांग के लिए। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ओढ़ ले बेटवा, ओढ़ ले लाल। अब आज हमार सबके दिन आइला त मार के मैं सबके निकार देहस, बहुत दिन खराब होई गए। हाँ, हाँ, बेटवा, जगह जमीन लिख देहे, लात मार बहरियाई देहे। कुल गलतिया त हमही के है बेटवा। चलत ये नारा में कूद के अपन जान कहाँ रे, कहाँ? अरे अम्मा, अम्मा हमें माफ कर दो, अम्मा हमसे गलती हो गई अम्मा। अरे बेटा। अम्मा हमें माफ कर दो, हमसे बहुत भारी गलती हो गई, हम बहुत गलती कर जवन गलती भई, गलती भई। चल, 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 अब जिन कूदू अम्मा। हमें माफ कर दो, हमसे बहुत भारी गलती हो गई, हम ना जानते रहे हमरे संगे ऐसन होई। हमें माफ कर दो, तोहार गोड़ धर दे। हमें माफ कर दो अम्मा, हमसे गलती हो गई। अब तो जगह जमीन कुल बिलाई गई, अब चला मांगा खाए और का करे के बा। अम्मा चला बहरे, तो सारी बात बतावत है। चला, चला। चला दुल्हन, देखा, देखा, मार के मन बहरिया रहू, इहे कुटिया में, यही में हम सब आपन गुजर सफर करत हई है। ए अम्मा, हमसे गलती हो गई, हमें माफ कर दा अम्मा, हम ना जानत रहे, हमसे इतना भारी गलती हो गई अम्मा। हम ओसे शादी कर लेले रहे और धीरे धीरे, धीरे धीरे उ जाए के हमार धीरे धीरे पूरा लोन ओन का पैसा कुल निकलवा लेहस और हमार जगह जमीन कुल लिखवाए के दूसर मेहरारू लिया के घरे में रख लेहस। हमके लात मार के बाहर निकाल देहस। सही में? देखा। सही में? इहे है, मेहरारू अपने मन क होत हिन, ऐसे कुल पगलई करत हिन। हमहू सबके मार के बहरिया दिन, अपनो बहरिया उठिन अंत में। माई! हाँ बेटवा। देख कैसे होई केकरे साथे। हाँ। अरे तू तो बोले लगा। बोले लागिन। हम बोलत ना रहे। जौन हमें सब बहरिया रहू ना, वह तोहार पुण्य हमें सबके काम दे। तू बोले लगा? हाँ। अम्मा हमके माफ कर दा, हमें माफ कर दा, हमसे बहुत भारी गलती हो गई। माई। हाँ। मेहरारू मारे कैसे आए? मेहरारू तोहार आए, यहू लात मार के बहरिया गए, जैसे हमने बहरिया रही हैं, वैसे यहू बहरिया गइन। ये जौने के अपनाए रहिन, वह इन्हें बहरिया देस मार के, सारी जायदाद हमारे ले लिखाई के, ओके लिख दे। माई, चला मुखिया के लगे चलत हई, जवन सारा तोरे साथे करेब ना, न्याय मिले माई। चला। चला। हाँ, चला आवा। देखी उ वाली सड़किए पास है कि नाहीं। हेलो। हाँ प्रधान जी। कहत हई जौन उ इंटरलॉकवा रहा भा कि नाहीं? अरे प्रधान जी, कुल एकदम ओके करवाए देत हई, ई जिन सोचे कौनो घटिया पटिया पिए है तोहार। एक चीज एका जानत रहे, अबकी प्रधानी आवे ले, वही एक रोड रही है। अरे एकदम अबकी चरछट लगवावा, जहाँ कहबा हम पूरा दंदना के काम चलवावत हई। हाँ, चारू ओर लाइटियो लगवाई दे। हाँ। ठीक हो। कस? अरे का भा? प्रधान जी, तोहसे हमार एक निवेदना बा। का माई बैठा? माई। बैठा माई। बताओ। बैठा, बैठा। प्रधान ना, ना, जी। बड़ी है, माई बैठे। हाँ। ना, माई बैठे दे। माई बैठे। बैठा। ना, माई बैठा। हमरे राज इतना तार इज्जत करतन तो बैठा। बूढ़ पुरनिया नहीं, तो आशीर्वाद से जान ल जीती था। प्रधान जी, हम आए हैं। हाँ, बोला। आप लगे एक बहुत बड़ा काम से। हाँ, हाँ, बोला माई। एक जने रहेन हैं। हाँ। हमरे पतोही के फेर में परा रहेन। हाँ। त पतोह हमार कहा कि तोहार बेटवा गूंग बहिर बा। हाँ। अब सारी जमीन जायदाद हमार कुल लिखाए लिहस पतोह अपने नाम। हाँ। अच्छा। पूरा नाम कराए लेस अपने। हाँ। नाम अपने। हम गूंग रहे। हाँ। दवाई हमार चला, हमार जीभ वो तो जानत रहे, कहा जीभ कटी रही। हाँ, हाँ। हाँ। ई पूरा ने हाँ माई, बोला। गूंगे के नाते ही अपने पूरा नाम कराए के अपने आशिक के साथे हमने के मार के निकाल दे, अपने घरे लेके रहा लगा आशिक के। अच्छा। हाँ, तब वो आशिकवा जवन रहा, हाँ। इनसे अपने नाम कराई लेस और इन्हें मार के निकाल देस। प्रधान जी, हम बस न्याय चाहित है कि जवन हमरे मेहरारू के हिस्सा रहा, उ वापस होइ जाए और हमने अपने घरे होइ जाइत, हमने जाए के बने में रहित है। वो आशिकवा के अटै का हो? धर्मेंद्र नाम हो। धर्मेंद्र? हाँ, जानत हन कि ना? हम कहाँ जानब? अरे, उ जौन अपने गाँव के बाद दूसरे पुरहुआ पर से आई बा। अच्छा। हाँ, हिमंचनपुर। हिमंचनपुर के का? हाँ, अच्छा, हाँ। उ धर्मेंद्रवा? हाँ। अच्छा। हाँ, प्रधान जी, आपसे निवेदन बा, चलाएं। चली? चला, चला। चला, सारे गोरे लाते लात मार के ना घरे निकाल दो का। फोन ओन तो ना तोहार कौनो आई बा? नहीं, फोन नहीं आई बा। चला, ठीक हो। हाँ, प्रधान चला जी। टेंशन ना ला, हम हई ना। एकदम। हमरे रहते हुए तोका तक कुछ न होए। ये डार्लिंग, चल। निकाल के अपने मेहरारू लड़किया के लेके रहा ले हमरे घरे में। अच्छा। हाँ। हमरे गाँव में ऐसे चला, होत बा। तू अब इतना दिन गवा, हाँ, चला। प्रधान जी पूरा समझ गए हैं। टेंशन ना ला। तोरे नाते कुल होता। डार्लिंग, हम कहे जो ये घर बा जवन, एमे देखा ऐसे माटी बा, जमत ना बा। हाँ। एमे जमीन में टाइल्स लगवाई देई, एक हर साइड घेरवाई देई, फर्स्ट क्लास यार गेट लगवाई देई। बहुत अच्छा रहे। तब अच्छा रहे, मजा दे। राम प्रधान जी। ए, निकल यहाँ से, निकल। सर, भैया, तू क्या है? प्रधान है गाँव के मुखिया। अरे, तो मुखिया है तो उसके बिना हम का करी? ये निकल, इनकर से घर आई। अरे, किसन इनकर घर भाई लिखा ले हम। कितना लिखा ले? पैसा दे 1 रुपया। पैसा देके लिखा है। प्रधान जी, 420 लिखा बा, 420। रुको रहा। ए, रुका रहा, निकलबा कि नाहीं तू? मेहरारू का बहकाई देबा। शांत रहा। हम चाहित न्याय होए हमरे साथे। भाई ना, शांत रहा, शांत रहा। निकरबा कि ना तू हियाँ से? ना निकरब। ना निकरबा? नहीं। हमार रंगबाजी देखबे? हाँ, दिखाओ। देखबे रंगबाजी? रुका, हम पुलिस बुलावत हई तोका। बोला, 420 लिखवावा। ए, रहे दे, प्रधान जी, प्रधान जी, रात पुलिस बुलाओ, रहे दे, रहे दे। ये देखा, बतावा। ढेरा झमेला होई, चला निकल ले, बिटिया का। ए, पहले एक पहले यहाँ आओ। का? कागज ले आओ, कागज कहाँ बा? कागज लियाओ पहले। कागज देख जा ना। कागज? हाँ, कागज देख जा। ई कागज। पकड़ा प्रधान जी का पहले। हाँ, लाते नहीं तो मारा। इतना बड़ा गद्दारी करे बा, ऐसन से छोड़ा जाए काय का? ओए, माई नाम रखे बेकार माई। माई हन का इनका? माई, माई, माई। ना, हम लोग चले दे। तो हम माई हन का है? जौन गलती है करे ओकर सजा के भोगे। हम कागज लेके आवत है, हमार प्रॉपर्टी हमारे नाम करा। अरे हम दे दे कागज। वो कागज रखा, कागज माई पर रखे, सारे चुतिया बनावत है। वो कागज, कलम, कलम, कलम दादी। थमावत है दवाई वाला। ले। ले, जल्दी साइन कर। ए पर साइन कर। साइन कर जल्दी से। साइन कर। इनाउ सुख करे आई रहू। मार के तोहार अखिया बिलरैया फोड़ देब। होई, होई। प्रधान जी, उन्हें मारा रात में, नहीं तो ने कहू और साथे करी। रुक जा। मारा इन्हें जूता चप्पल से मारा पहले। मारा, मारा। मारा सारे के। तू से ज्यादा। ए। मारा का? मारा का? मारो से तुम। अरे, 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 अरे। भगवती काटो, भाग यहाँ से। अरे, अरे, चलो, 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 हमार पूरा जिंदगी। चला। प्रधान जी, अब आवा सही से। आज आप हमने के बचाई ले। हाँ, चला। चला, हमरे रहते हुए तो सब साथे गलत होए। चला। अब तू सब सही से रहत जा। प्रधान जी, बारिश होता है। हाँ, बारिश होता, देखत है। प्रधान जी, हमारे घरे में आपके अगर असुविधा कौनो होए तो बताइए प्रधान जी, अगर हमने आपके डिस्टर्ब करे होई, इतना छेड़छाड़ के लेके आए हैं। ना, ना, ई सब हमार काम आटे। हमार गाय प्रॉपर्टी हमें दे देहन, हाथ जोड़त है। अरे माई, हाथ जिन जोड़ा तू। हाँ। तोहार लड़किया ही ना। सबसे बड़ा गलती हमार ला, हम वो कुत्ता के प्यार में पागल हो गए हैं, हम अपने आदमी के धोखा दे, अपने सास के धोखा दे हैं, प्रधान जी। प्रधान जी, समझे ना, जिंदगी भर बोलबे न करब। अच्छा। इनके जिभिया हमार छोट हो गई, प्रधान जी। हाँ, वो तो जानत है। बढ़त बढ़त एक बित्ता फेंक दे, अब बराबर हो गई। अब देखा सही हो गया कि नहीं? हाँ। इनसे ज्यादा प्यार क्यों करे तोसे? सही कहा था, हम अपने आदमी के धोखा दे, अपने सास के अगर इधर उधर करबू, तोरे साथे ऐसने हो, जैसे करू है। अब ऐसा ना करब प्रधान जी, हमसे बहुत भारी गलती। प्रधान जी, वही समय हम कैप्सूल ले चालू कर दे रहे, लेकिन एक कैप्सूले में विश्वास नहीं रहा। अच्छा। हाँ। दवाई विश्वास ना इनका? ना, ना रहा तनिको। माई क जवन जवन लात मारे रही ने। हाँ। अब अभी तक एकर देखबा कुल परा बा प्रधान जी, साटा परा बा। अच्छा, गलती इनसे माना, इनसे दुइ जने से, हमसे नाही। माफी मांगे, अम्मा हमें माफ कर, हमसे बहुत भारी गलती भइले। जवन केहू केहू ठीक केहू, लेकिन भैया, ऐसन ना अब करे के माई, चाही। हमका चलाई जा, देखिए मऊ जाई गाँव। प्रधान जी के तनी समझाए प्रधान हाँ, जी। सही से रहा। अब इधर उधर जिन करू, ठीक बा? नहीं प्रधान जी, अब कौनो गलती ना करब, हाँ। जौन भी करब, जने के भैया, हम चलत हई ना, चलत हई माई। प्रधान जी। हाँ, चलत हई। प्रधान जी, तन के जौन कुल गलती है, माफ करा। ठीक, ठीक बा। देखा, प्रधान जी, अस रहा कि तू इनार में कूदे जात रहू, बच गऊ, नहीं तो आज कूद के जान दे दे तू। सही कहा तू, अम्मा हमें माफ कर दा, अम्मा। चला, आपन परिवार हौ, कुल माफ ही बा। जवन बने में रात रहे ना, रोज चार ठे सारे काटत रहे न। लेकिन आज अपन महल में आइ गए, अब चलत है, ऐसो आराम से रहब।